लाखों रुपया के हम पेरा बेचे थे, ओकरे बाद मिला ना, खेतवा में लग गा। ओकरे बाद चली देखी तो आज बिना लेहे मानब ना, अपुआ तपुआ ले दूसरे के देवाइ दे। साला का बताई हमका, आज मिल जाए बताई। का बा मिले, का है? अरे भैया, वही विजयवा के हेरत है, मैं 1 लाख रुपया लेके चला जाऊँ, 3 महीना में हम 3 लाख गल्ला खुदे बेची, तबो हम कर्जी भाई। खेती है। आज मिल जाए तो बिना पैसा ले मानब ना भाई। अपने लिए दूसरे के देवाइ दे यार भाई। हाँ। दिमाग झल्लियान है। इतना पैसा बांट दे, हाँ। चला ठीक है, रहो है यार, लेकिन जौन है यार, विजय यार वार बहुत करता है। आज उनका हम पकड़ाए दी, पैसा वैसा ले लीजिए। इस बार करे कुछ न कुछ जौन है। चली देखी जौन है, मेरे ही तरफ, विजय ही तरफ है। कहाँ चला गया? का विजय भाई? ओ विजय भाई, का हाल या भाई? कहाँ देखिया? ठीक है भाई, बस जौन है, थोड़ा काम है, तो हम कह लिए था। और बताओ भाई, कैसे आना हुआ? ठीक है भाई, ठीक है यार। मीरे बुलावत रहे यार। आए? हमका मीरे बुलावत रहे? और का, मीरे हेरत। तू बताया तो ना, पता होता हम आओ का सारे का? नहीं यार, वो चला, बढ़िया हम कुछ बताना था ना। चला, बहुत बढ़िया करा भैया, बहुत एक नंबर काम करे भैया, बढ़िया करे जौन तू ओका सारे पता हमार बताया ना है। का भा, तो कहत रहा, चिल्लात रहा, कुछ पैसा वैसा ले यार तू जो ना। नहीं यार, कहाँ जा उनका तू? हाँ। नहीं भैया, पैसा लेहे तो ना यार, पर पैसा कऊ जने के दवाई यही, तू चाही वही पर बताओ, पैसा दवा दे। ज्यादा देर भैया का गाथे खड़ा ना हुआ, कतो आके लुकाई जा, ना तो आवत आओ, हेरत है तू। आवत है उ? हाँ, हेरत है? फालतू लफड़ा हो गया। हाँ, भैया, बताया भैया, हाँ, जाते भैया। चला ठीक है, बैठ जा जौन है, हम जाना भैया, क्यों हाँ, ठीक है, लेकिन जब तक आओ ना, जाए ना, हाँ, जाब ना, बताया ना, क्यों। साहब नहीं, जौन है, पैसा लेके सब भाग गए, पैसा सबका कहाँ दीत हम जौन है, बढ़िया करी, अच्छा आदमी रहन जौन हमका वो बता दी, बहुत सही करे आप भैया। जब तक आए ना जे, तब लेके जाब ना हम यहाँ से। हाँ, ये का रे? हाँ भाई। आवा, हियाँ आवा। का काम है, आवा, आवा। हाँ, अच्छा, अच्छा। अच्छा, ई बतावा। हाँ भैया। विजयवा मिला है। हाँ। बतावत है, हम तुका मिला दी, कुछ खर्चा पानी कर। अरे भैया, तुम्हें आधा पैसवा दे दे मोर भैया। मिला दे क्या? हाँ, चला। हाँ, लेकिन तू हमरे पीछे पीछे आया। ठीक है भैया। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? भैया, हमारा पैसवा। का यार भैया, का पैसवा? का यार भाई, वाह, गद्दारी कइ गया यार, कह रहे हैं बैठे रह गया, उनका बुला रहा है, तो गद्दारी करबे? गद्दारी ना करें, जब पैसा बाकी है यार, तू ले यार, दूसरे के देवाई दे यार। ठीक है भैया। मिला दी जौन है। जा यार, भाग। ले जा अपना भाईवा। अरे यार भैया, ऐसा करा, अरहरिया हुआ बाटे, ओका काट लिया पैसो, ओकरे बाद जौन और बचे, तहाँ पैसो हम दे ठीक है, ठीक है। हाँ भैया, ऐसी कोनो बात ना भैया, सब लेके भाग गए पैसो यार भैया, हमका चूतिया बना दे यार भैया। ठीक है भाई, लेकिन अरहरिया काट ले। काट ला भैया, पर जौन है, ऐसे काट ला भैया, हाँ। हम जाते ही, ठीक है, जौन ठीक है भाई, ठीक है, ठीक है। ए, रुका, रुका, दोनों जने हम वही काम करते, का हुआ इतना तेज तेज चिल्लाता है? भाई, भाई, ये अरहरिया कहा था, काट ले, हमारा पैसा बाकी है भाई, भाई। ये दूसरे से जूता चप्पल से मार खवाएंगे हम। कौन है, कौन? ये अरहरिया भैया। ये सारे के बेचे? अरे, ये। आय, बैगन। पैसा, पैसा भैया मार खा से बच गए, हम का बताई अब।